बतावा, कहि के गए रहे कि घास ओस बीन ले है, ऐसे ही होइ जाए, ऐसे जनात जोतवाई दे, बिया छीट दे, होइ जाए पूरा गेहूं। जब एमा घास पताई कुल बीनिहैं तबही न होए। हाँ, सोचे वाली बात, सारे एक कढ़ैया खाए लेइहैं त आराम करिहैं, ना कहिहैं चली खेते कियारी, कम से कम काम। तू तो हमार बुढ़ऊ के नइया लखात है। लखात ना हई, हई। आइ गऊ बर्बाद कइके, आय? आइ गऊ 6 महीना खाए के उहाँ बैठ के हो, बतावा। और तोर ऊ कहाँ गए रे? भतरा कहाँ गए? अब के के हम बर्बाद कइ के आए हैं और के के 6 महीना केकरे यहाँ बैठ के खाए के आए हैं? ऊ पहिले छोड़, ऊ बतावत है केकरे सथवा आई है तै? अकेले ही सूरत से आवत ही। देख बुढ़वा, दिमाग मत खराब कर, बताई देत है। एक तो ऐसे तोर बेटवा झगड़ा करत रहत है रोज रोज हमसे। अरे राम रे राम, बतावा, जे सूरत से यहाँ पैदल, मतलब अकेल चला आवे, ओके काऊ हम बताई? बतावा, केतनी तू चली हुई इंसान हऊ, बतावा, पहिले सोचा। कैसन चली हूँ? कैसन चली हूँ? अरे फिरेले आदमी, बतावा, सूरत से तू झगड़ा कई के बेटवा से हमरे तू अकेला चली जावत हऊ यहाँ? अब कहीं के चली ना आई भी, बतावा, का हम रास्ता ना आई देखे है कि हमरे पास टिकट के पैसा ना रहा कि ट्रेन से हम उड़त कई आई, ट्रेन में बैठत कई आए हैं ना आराम से? उहे तो तू करे गवई रहू, बर्बाद करे तो गवई रहू। के के बर्बाद करे गई? हाँ? उ तो तू खुदे जानत हबू, कौनो बात ना, हाँ? अपने बेटवा करतबै न देखी और बतावत है हमके। कौन करतब है ओकर, हाँ? देख बुढ़वा, तोरे बेटवा ना, तोर बेटवा, तोरे के नइया उहो छिनरई बात है। जैसे तै गाँव के मेहरारून के कौनो के नाई छोड़ते, वैसे उहो तीन तीन चार चार लड़की पटाए बाटे है। हमें हम घरवा में कुल मिली आई आई के कहा फिर कि तुम कौन हो, तुम कौन हो? कई कई मिली के हम बताएब कि हम ओकर मेहरारू हई। तो 6 महीना तक का करत रहू तू, आय? का करत रहू हो 6 महीना? अकेल रूम लेके रहे। अरे राम रे, अकेल रूम लेके रही? हाँ। एकर मतलब तहू लागत कुछ दूसरे भतार ओई खोज के आई है का रे? हमेशा फालतू मत बोला करा, बताई देत हई। तो देखा, तोहार जवन गऊ है, 6 महीना बाद आऊ है, तब वैसे हाथ चलत ना, तो हम तोड़ऊ देबै। ये कौनो बात ना हो, आई गया हूँ ना, या जोतवाए है भाई, आजे जोतवाए है, घास ओस बीने खा, एकदम चल के मस्त एकदम घास बीना, बहुत सही समय पे आई गया हूँ। लाज त लागत ना होए कि पतोह सूरत से चली आवत आटे और अउते मन पानी ना पूछा था, खेते में लगाई देता काम करे बदे। हाँ, तू मंदिर के देवी हो, चला तोहार आरती उतारी, जय अम्बे गौरी, चला तोहार उतारी। आरती जिन उतारा, हाँ। त कम से कम सोझ मुँहे तो बोल सकत है। सोझ मुँहे से का? बतावा, यहाँ फोनो ना आए, खबरो ना आए, और यहाँ से चली आई ना, नहीं, बतावा। हमार है कवन की तोके हम खबर देई रे, बुढ़वा? हम का है? हाँ, का है हमार तई? तई चल, कहाँ जाबी? चल, तई घरे घरवा। अपने जाब, हाँ, कहाँ चल, जाब? चल, चल, हाँ, घरवा कवन हमहू चल। रोके हमके? हाँ, चल, घरवा हाँ, चल, चल। देख हाँ, ले, चल, हाँ, हमहू चल। बतावत है कौने घर में रहबी, चल। आए हैं। रुक जा पहले, रुक जा, एहरिया सुना। का करबा? एहर हुआ, एहर हुआ, एहर हुआ, हाँ, एहर हुआ। कौने घरे में जाबू? बनाए है एको जने, इहे त हमार टूटही फुटही मड़ई हो गई, तो ई तोहे सबके हम देब रहा बिना का? और काहे हाँ? के ना देबा? जहाँ रहू इतना दिन ना, हाँ। वही कमाऊ है, खाऊ है, वही जा रहा, यहाँ जगह ना है, ठीक है? देख बुढ़वा, ज्यादा बोल मत, अगर नाय बोलत है त वही अपने बेटवा के ताव दिखाए, ठीक बाटे ना? हमार पूरा हिस्सा बाटे ये में। यहाँ हिस्सा फिस्सा वाली बात जिन करू, समझू? हाँ। जब उहे जौन बनाए हो, वह छेड़ी बोकड़ी वाली, जा उही में रहा। एमा हम साफ सुथरा करे है, एमा रहई ना देबै हम। ओमे छेड़ बोकड़ी रहथिन। हाँ, तो तूहू जा उही में रहा। तो तू ही ओमे रह ले ना। तो जब 6 महीना उहाँ के रहू, तो तोहरे नाई समझ में आए, तब तक हम कहे, "पतोहिया रुक जो, जिन जो, जिन जो, घर दुआर अपन देख।" तो नाई समझ में आए। कि तोहार बेटवा काहे के हमके पैसवा ना भेजत कमाई के, कुल तो उही पटाए बाटे छिनारिन के, उन्हने के ऊपर उड़ावत आटे। तो 6 महीना तक का करत रही रे? 6 महीना में नाई तो कुछ बताई सकी है, यहाँ फोन लगाई के। पता चला, जब मोबाइल रहा तब तो पता चल, बताई फोन कई के। तो दूसरे के या बड़की के, छोटकी के, कौनो के मोबाइल नंबर तोहरे पास ना रहा? हमरे लगे ना रहा फोन। हाँ, सही कहा था। ई कहाँ से है ई फोनवा? ई यही हुए तब गई रहे तो झगड़ा कई कई के कैसो कैसो एक ही ये फोन खरीदवाए हैं। हाँ, तो यहाँ रहा के ना ना रहबे, हमार घर बाटे, हम अपने घर में यहाँ घर। तै कहाँ जात है रे? कैसे बुढ़ऊ किसन झगड़ा करे हा? अरे देखत ना है, 6 महीना बाद आई है, ई करे है, हम करे है। ये देख, 6 महीना बाद आवत है। 6 महीने बाद तो तोरे बेटवा के संग गए रही, तोहरे बेटवा आए तो आई बा। तो बेटवा थोड़ी ना आई है। ना आई है इनकर। हाँ? ये अकेले ही आई है सूरत से। सूरत से अकेले चली आए? और का? कैसन और का? काहे के आई ना सकित का? तो जब गए रहू संगे तो आराम से रही हो, तू कहाँ दूसरे का आदमी संगे रहत रहो, अपने आदमी संगे रही हो तू रहू। हम ओकरे संगे नहीं रहे। देखो, 6 महीना बिताई के ओकरे संग में ना रही। मतलब उही के संगे रहे, उही के बगले रूम लेके रहे, ओकरे रूम में ना रहे। अब पूछा काहे के? काहे के? तोहके तो बताए है ना, तू ही सोचा दीदी, अगर अब है भैया परदेस में कमात हैं ना, और अगर दूसरे लड़की से, मतलब दूसरे लड़की के पटाए हैं, अब तोहके पता चली जाए, तब तू अपने आदमी के संगे रहबू? अरे तो रही हो तू, ओके सुधारे के कोशिश करियो। कैसे सुधारी? एक लड़की हो तब न सुधारी, रोज रोज एक ही पहुंची रहा है कि कहाँ गए वो, मैं उनकी गर्लफ्रेंड हूँ। और जब हमसे पूछे लगे कि तुम कौन हो, तो जब अब हम कैसे समझाई कि हम उनकर मेहरारू है? ताउस कहा है कि हम उनकर मेहरारू है? तो घरे रहे। घरे में ना रहू, घर में तो रहू ने, तो ना उन्हन के समझ में आई। तो बोला मत बुढ़ऊ, बताई देती। देखा कुल करी धरी तोहरे बाटे। जब बापे छिनरा बा तो बेटवा काहे के ना छिनरा रहे? अरे राम रे राम, तो तोहरे सबके साथे चली, हम तोहरे सबके सुताई एक खटिया तब ठीक रहे। आज तू नाई समझाई सकत है। एक खटिया में सोई बा? एके तही समझाओ, अब हम ना समझाइब, लेकिन घरे में हमरे जाए ने, एके समझाए दे। देखित के रोकत है। तोहे लतियाइबो करब हम। हाँ, तो हम लतियाई देब, जनता नाई। ई पहले सुना, तू तो अब ओके छोड़ चले आए हुआ। उ केकरे संगे रहता, केकरे संगे खाता, केकरे संगे सुतत बैठता, उ तो आराम से खुल्ले, अब खुल्ला खजीना होइ गवा। आ तो खुल्ला खजाना रहा, अब हमसे ओसे नाय मतलब बाटे है। अब जब आँखी के सामने देखत रहे तब हमरे गुस्सा लागत रहा, अब आँखी के सामने नाय देखत है तो हमसे नाय मतलब। जब मतलब ना हो तब का यहाँ हो, तो नैहरे गए हो तू? काहे के नैहरे चली जाई, हमार घर दुआर के नाय बाटे। अरे तो तोहर उ आदमी ना हो, तो कैसे घर दुआर आदमी ना हो तो ओसी का बियाह तो भवा बा, घर दुआरे तो आए रहे। आ 2 साल हो गया बियाह के, तेकर मतलब अब छोड़ के चली जाबे हम? जब छोड़ के ना जाबू और जब और लड़की संगे रहे तो मतलब तो संग में रहबू? कतौ न संगे रहबे। अब उनकर जेकरे संगे मन करे ओकरे संगे वो रहा है। हम अपने घरे दुआरे यहीं रहब, अब कतौ न जाब। तो कमा के दे, कैसे खाबू पीबू, कैसे बुढ़ऊ रहबू? है ना, बुढ़ऊ के बदे कमात हैं? बुढ़ऊ तो मारत रहू बुढ़ऊ के ना। हाँ, तो ओसी का अब जब फालतू बोलही तो मारब ओरब ना। तो कहाँ से देही कमाए के जब मरबू तो? वो तो 2-4 दिन में बुढ़वा के हम पटाई लेब पैसा, मतलब कि समझाई लेब, पटाई न लेब, समझाई लेब। अच्छा बहन, समझ गई। मतलब तू परी हो केहू के चक्कर में, आदमी परा हो केहू के चक्कर में, तू आई गयो यहाँ बुढ़वा के यहाँ, आदमी केहू दूसर लड़की लेके रहा है। हे देखा दीदी, तोहउ ढेर के बोला मत, हमके जाए दा अपने घरे में, जानू कि नाय? दिमाग खराब बुढ़ऊ कहे ना, हमार घर हो ना। हाँ, तो बुढ़ऊ के सामान हमरो सामान बाटे, ठीक हो? हाँ, वैसे भी जब बुढ़ऊ, मतलब, आदमी तोहार जब बन सकत है न, त सामान त रह सकत। कैसन आदमी? जब जे आदमी के ऊपर ना हक जताए पाए, तो बुढ़ऊ के ऊपर का हक जताए? काहे बुढ़ऊ के ऊपर ना जताए सकित? कैसे? बुढ़ऊ तो हमरा ही है न। मतलब आदमी दूसरा रहा। जैसे आदमियो हमारे रहा, लेकिन जब ओकर आदत ना सही बा है, तो का करी, कितना सुधारब ओके हम? बुढ़ऊ सुधार के मतलब अपना आदमी बुढ़ऊ बुढ़ाई गया है ना, अब इतना छिनरपन ना करी, जितना बेटवा उनकर जवान बा है, करे अब है। हाँ, कहाँ से बुढ़ऊ छिनरपन ना करी, बुढ़ऊ दूसर ना रख पाए, लेकिन खाली तू अब लेके रही है। देखा दीदी, तू अब बोला मत ढेर के, ठीक बा? तू जा अपन काम करा, हमके घरे में जाए दे। तो हम मैं कौन जो तोहके और तोहर बुढ़ऊ के बीच में पड़ गयो, मैं का तौन कर अकेले लेके रहा, सुता बैठा, हाँ, आराम तो से रहा तू जा घर में। अपन काम करा। बच्चों, हाफ माइंड है, कुल खोले कोरी से। बताओ, मूड खराब कर देथिन इन्हन, कौनो बात ना हो गई। अब शाम के हम खुदई का कही जात है, नहीं सबके जोतब ले चल के ना खेतवा में, समझ में आए, घास कोयर यही छोलवाई अथुआ करब। का हो बुढ़ऊ, अब तो तोहार खर्चा बढ़ गया हो। कपरवा पाई बैठ गया हो तूने। इतना दूरे है, तोरे पतोहिया मतलब तोहरे लगे सुते ना जात। कैसन हमरे पतोहिया के ना रे, तैना पतोह है? अरे हमहू को अब तो बगले खाई ना, उ तोहार थुआ हो गई। तो बगले का है? तो भाई के होई गई तो बगले पतोह होई गई। ई बतावा, उ तो कहा था हुआ कि अब जौन बुढ़ऊ के सामान हो तो हमरो सामान हो। कैसे ओकर होई जाए? बनाए हम कमाए धमाए के पूरी, और उनकर होई जाए, ऐसे कहे से होई जाए का? और आदमी के ऊपर हक ना जताए से, का तो बुढ़ऊ के ऊपर कैसे हक जताई? का तो बुढ़ऊ हमार है, छिनरपन ना करिए अब। बुढ़ऊ उनकर है? हाँ। मार के हथवा गोड़वा तोड़ देबे, एक पैसा ना देबे, आपन कमइहे खइहे और यहाँ से निकालू दे। अब वो कहाँ था, घरे में गए बा? के घरे में गए? वही। तो रहाई तो कौनो बात ना है, जब ले चल के जोतब खेतवा में तो समझ में आ जाए। अब हाँ। रात में, दिन में? कैसे रात में दिन में रे? जैसे रात में जोतबा, दिन में जोतबा, हम कहा थी। जोता के मतलब घास बीने के। अच्छा। जना ट्रैक्टर हो गई ओके जोते। वो अब जैसे ना कहा था ना कि आदमी अब वो चाहे लड़की ले सुते, चाहे मेहरारू ले सुते, वो सबसे ना मतलब, हम बुढ़ऊ के लेके रहा यहाँ। बुढ़ऊ का उनकर भतार हन लेके रही है यहाँ? ओकर हाँ? कहे के मतलब वो है। केकर कहे मतलब? वही के। एक चीज बताई देई ने, उल्टा सीधा यहाँ आए के हमें पढ़ावा जिन, समझो? जवन जवन उ कहे सा, उहे उहे बतिया हम तोके कहा थी। तो ऐसे ही ना चले। और जगह जमीन में कहा तो आधा उनका ही हक है, आधा हमार हक हो। हाँ, तो जब बेटवा से बियाह करे है तो मान ला आधा है, लेकिन ऐसे थोड़ी ना आधा दे देबे। आधा कौनो चीज, कौन मतलब, जब हमार कहा सुनिया, हमार ई बताओ तो पहिले। खेत कियारी सम्हरिया तब दे देब, तो ऐसे दे देबे। बेटवा से बियाह करे हा, बेटवा से कौनो मतलब ही नहीं ना। बेटो अलग रहत हो, ई अलग रहत हो। न बेटवा के को लड़का बच्चा हुए, न तो करे हो। ता बेटवा के जब समझ में आए तो उ खुदे ही आई जाए, जब आई जाए तो खुदे ही रही हो ना, कौन दिक्कत है गई? हमसे काम से मतलब है, काम करिहे और बेटवा से फोन कबहूँ कबहूँ अइबे करत, हम तो बतियाए के बोलाई लेबै ओके। वैसे भी हमें तुहू पागल लौकत हा, ता पतोहिए पागल लौकत हा, तोहार बेटवो पागल है, वही में हमहू पागल है, हमहू समझाओ न पाए तोके सबके। का वहीं तक कथा बाचे बैठी रहू का? हैं? जैसे दुनू मिला अगर सही से रहते हैं, तुहू सही से रहता तब ना। कैसन हमहू? हम का भा? हमरे में का भा? जैसे बेटवा पतोह रहत है, बेटवा पतोह को उस तरह रहे के चाहे, जैसे ससुर रहत है, ससुर को उस तरह रहे के चाहे। अपने बेटवा उहाँ बा और पतोह ससुर यहाँ रहा है, और पतोह तोहके लग रहा तो पतोह लग रहा। अरे तो बियाह हम करे हई, तो के लेके रहे? पागल कतौ। मतलब बियाह तू करे है? त और का, गाँव आए करे का? जैसे वो तोहार मेहरारू तो तोहर भाई ने। पागल इतना है का रे? आए, दिमाग इतना खराब हो गया है? तू ही कहा था बियाह हम करे है ना। अरे तो कहा कि मतलब बियाहवा हम ही करे है, लड़का से करे है, मतलब बियाहवा के तो खर्चवा हम ही करब, बियाहवा मतलब हम ही करे है। जैसे सेंधूर और वरमाला के करे है? हम, मतलब हम ही ओकर बाप है तो हम ही ओकर बियाह न करब तो के करे आए? जैसे बियाह अपने बेटउआ से करे हो पतोहिया के। हाँ। तो उस तरह कहा, तू कहता बियाह हम ही करे है। हाँ, तो मतलब हम ही तो कैले है ओकर बियाह, दोनों मिला के। अच्छा, हम तो सोची तू ही करे है। तोहरे न समझ में, एक काम कर, तै जो घरे, हम चलते आराम करब, और वो पहले तनका 2 मिनट आराम कैले, 4 मिनट, ओकरे बाद तब जा देखा। तू घरों में कैले, कौनो बात नहीं ना, वो तो सब जान जा धीरे धीरे, जा तू कैले आराम से। एक चीज बताई देई ना, ढेर हमार दिमाग जिन गरम करा, जा, जा अपने घरे जा, जा। तोहार तो उहे काम ही है, उहे तो काम ही है तोहार, ये कुल देखे के। हम तो भाई गाँव भर खोज खबर न ले, चलब कैसे बात है? हाँ, हाँ, चला जा, जा, जा तब। जब एक ही घर हो, तो एक ही घर में जाबा, रती सुतबा बैठबा और दिनों में रहबा। ज्यादा सोचा जिन, नहीं तब वहाँ पेटवा फूल जाए बिना आदमी के, तो गाँव भर यही सोचे कि चोरी के लड़का है। काहे से जब तक यहाँ के बात वहाँ बतैबू ना, तब तक तोहर पेट फूले रहे, पचे ना। हाँ, तो जब हमरे पेटे में आ गया, तो पूरा गाँव भरे पेटे में चला गया ना। सही हट यहाँ से, हम ही पागल कतौ के। पागल अपने हाथ में पूरा परिवार बताते हैं, पागल हम मैं।